जल्दी से सबके सामने कइ देबे। अबहीं नई नई दुलहिन हुआ तो मुँहा मूने नाई रही है। हम बड़ा होई जाब और हमार बियाह जब होई जाई तो हम अपने दुलहिन का घूघूट उघूट नाई कढ़वाइब और तोहरे लोग घत साड़ी वाड़ी नाई पहिनवाइब, समीज सलवार पहिनवाइब। सुनियो भौजी लोग मुनमुनवा के बात। अरे दादा, ई बड़ा डब डब लड़िका है, दुलहिनिया का कहत होई, कवन लड़िका आई गए। अरे चलो, दुलहिनिया का सबसे पक्का दोस्त हम ही बनब। अरे आज मुनमुनवा बड़ा सुंदर लागत है हो, नजर ना लागे। अरे तनी पूछो बड़की जिज्जी मुनमुनवा से के दिहिस है कपड़वा। के लाए रे मुनमुनवा तोर कपड़वा? सलीम चाचू के यहाँ जब गए रहन सेवैया खाए, तब बदिया में रोवे नाई लाग रहन, तब सझवा तक उनके मेहरारू कपड़वा मंगाई दिही हम्मे करती। अरे बड़ा हुसियार लड़िका है, रोए गा कपड़ा पाई गई बहाने। हम रोए गाय के नाई पायन है, हाँ, नाई तो हम झूठा झूठा ना लगाओ। कहे रहे सलीम चाचू कि तुहे एक सेट कपड़ा दिया ईद के दिने, तब दिही ना। तो हम सोचन तनी भर रोए को ना हंसवाई दी। तो उहे तो कही था मुँह। अरे दादा, ऐसे बात इन क्यों नाई जीती? अरे हे मुनमुन हे, एक ठो दुलहिनिया के कोनो बढ़िया झक्कास गाना सुनाई दियो। कैसे कहा था दोस्त बनाई, गाना वाना सुनाइबो तब दोस्त बनबो। ए, गोरी गोला गप्पा घूंघट तरे दाबई, गोरी गोला गप्पा घूंघट तरे दाबई। अरे कहाँ रे मुनमुनवा दुलहिनिया गोलगप्पा खाती घुघटे तरे? के जाने खाते हुआ, के देखत है का? अरे तोका दुलहिनिया दोस्त वोस्त नाई बनाई जब ई कुल मेर कहबे। ए दुलहिनिया, हम्मे दोस्त बनैबू कि नाई? आ दादा, एका कम बोलाओ सब जनी, ई ऐसा अंट संट बोली। हे सुखे भैया नाई देखा परत हो। अरे बोलै दिया, मुनमुनवा का बात सबका नीक लागत है, तनी भर दुलहिनियो का मनोरंजन होई जाई। हाँ जीजी फुरे हो, सुखे भैया नाई देखा परत है, इहे कहिए दुलहिनिया नाई देखा आई क्यों जनी। अरे काहे हो भौजी लोग, बतइहे नाई दुलहिन की आए रही सब है। अरे दुलहिन कुछ बोलो बोलो, ऐसे नाई ठीक लागत है। का करे, सासु वासु है ये नहीं, नहीं होती तो बोलती इनके संती, अब दुइये परानी ले है। अरे काहे सासु कोनो बोले वाला मशीन फिट कइ देती का शरीरिया में दुलहिनिया के? कहो दुलहिन नाई बोलबू? चलो बाबू मुँह देख लियो, उठा उठा घूंघट और दई दियो मुँह देखौआ, चलो घरे, बोलिहे बोलिहे नाई दुलहिन। अरे गाना वाना गाई लेथू बढ़िया हो दुलहिन। हाँ आज मुँह देखाया है, सुनावे के परी, चाहे छोटक गाओ, हाँ चाहे दुइये टोक गाओ। हाँ हाँ तब का भौजी लोग, काहे नाई गाना तो सुन ले जाई आजन से। या जिज्जी, अरे सब जनी पहिले दुलहिनिया का बताई दियो काव काव लावा गा है मुँह देखौआ बा, अब आपन आपन नाव बताई दियो, काहे से सुखे भैया है ये नाई है और सबका होई जाई गोल मोल। हाँ हो फुरे दुलहिनिया बताई नाई पाई कौन चीज के दिहिस। हाँ तो मने तब का घूंघट के तर से केतना जानी पइहैं। हे दुलहिन, हमार नाव है चौर मुसुक्कन और दखिनहा के जेठानी होई। हम तुहे करती एक जोड़ पायल ला है, यो बिछिया बताई दियो सुखे भैया से। ये मोरी मैया, ये बतावत का इतना जल्दी करी कि अरे काहे हो तो का भय बतावत का जल्दी करें, बतावत चाहबे करी चाहे जे बतावे। अरे दादा, पहिले बड़की जिज्जी बतौती तो बाद में बताए होती। अरे मने बतौहू का कोनो लाइन से चली का हो? अरे दादा चुप रहो, झगड़ा कल्ला ना करो, चाहे जे बतावे आपन आपन बताओ और का। हे दुलहिन, हम अंगूठी ला हई, हमरे बुढ़ऊ कहे रहे थरिया रुपयवा जानो उधारे कइ दिए हई, और मुँहो देखे तू जात हो तो उधार एकदम से ठीक नाई है, तो एक ठो अंगूठी लिहे जा तो आधा पैसा हमरे बुढ़ऊ लगाइन है, आधा हम, तो हम एक ठो सोने के अंगूठी ला हई, हमार नाव है दखिनहा। अरे मुड़वा पर ओढ़े रही था चरवा कब्बो नाई गिरात, यही से जाने रहे हम होई दखिनहा। यहाँ जे जे बैठा है सब तहार जेठानी लागे, वह जुगुर छल्ला बहिनी के बादे वह नंदी लागे, और तुहसे छोटो हुए। हे दुलहिन हमरो सुनो हो, हम बड़की जिज्जी हुई, ये जूड़ा हरदम बांधे रही ला, गोल के बिंदी लगाए रही था, और जाने रहो हम सोने का झुमकी ला हई, तोहरे बूढ़ा हम्मे झुमकी दे के देखे रही दादा, तो हम्मे तुहे देखी का पटवे के परी कि नाई? अरे दादा, यस दुलहिनिया से कहा थी जान परे कि एकदम मने थप्पड़ मार दियो। अरे दादा, हम कहन दुलहिनिया परिचित होई जाए अच्छे से, और का। मने आए जब अइया जियत रही तो हम मजा रही देखा इनके बूढ़ा, तो सोने झुमकी दादा दिए रही हुए, तो अब उनके एक पतोह है तो भाई हमार फर्ज बनत है दिए परी कि नाई। हाँ हाँ, तब का जिज्जी जवन कहब कहब साफ। हमार नाई आदत है मीठ बोलनी, मीठ मीठ बोलो मुँह पर आड़े कुछ और। सही बात है, जवन जे दिया है तौन तेकर बादी में पटवे तो परता है। अब कैसे? आज हम सोने का अंगूठी दुलहिन का दियत हई, कल का हमहू पतोह लइबे, तो ये हमरे पतोह के नाई दी है? यह देखा, सुनाई दुलहिनिया का कि मने दीत है तो बाद में तुहू दिया। हे जेठानी, तहार यह आदत नाई नीक लागत, बाद में बीच में कुपटा का। ये टुपुक परिया हमरे बाती में जरूर। आ दादा चुप रहा हो, झगड़ा उगड़ा ना करो, दुलहिनिया काव कही है, तोहरे लोग तो और। हे दुलहिन, हमरो जान लियो, हमारा नाव है ललका, दोनों ओर जुल्फी कटाए रही था। और हम लाहे 10,000 रुपया, अपने मन के कुछ लई लिहो बहिनी, जौन मिली 10,000 में हो, पायल सायल मिल जाई। हम नाई बहिनी कोनो गहना वहना न धरले रहन, आपन जौन रहा वका नाई टारा चाहित है। तो ये कहन बूढ़ा से कि ला 10,000 दे दी, जौन मन कही तौन दुलहिनिया लई लेई। अरे चला जाए, आप लोग चिंता ना करा जाए, हम सबका चीन्हित है। वह जब हम भीतरा छुअत रहन तो आप लोग बैठी रहिउ, तो हम बाद में इनसे पूछे रहन कि जेकरे मुड़वा से अचरवा ना गिरत वह के रही, जे जुड़वा बांधे रहत ही वह के रही, जे जुल्फिया कटाई ही वह के रही, तो यह सबका बताई दिए रहे के के रहा। आप लोग चिंता ना करो, हम सबका चीन्हित है। अरे हमारे जिज्जी दुल्हनिया बड़ी होशियार रही हो, हमरे लोग से ज्यादा। अरे नाई जानती हो, आजकल के पढ़ी पढ़ाई दसवा क माई आवली। अरे दुल्हन, एको गाना वाना बढ़िया सुनाई दो, हमरे लोग चली। हाँ भौजी, हमें तो पार्लर में जाए का, काज करे है, यह साइत लगन है, खूब चलत है भौजी। हे बहिनी, एक दाई कहाइलू चलत नाई है, एक दाई कहाइलू चलत है, तहार ब्यूटी पार्लर का होई गया हो? अरे ललका भौजी जानत ही, वहर बीच ईदिया में खूब चला, ओकरे बाद बिचवा में बंद होई गए, तो के फिर बहुत चले लाग भौजी लगनिया में। अरे एको दुल्हन उल्हन सजाई कहियो बहिनी पार्लरवा में? जा भौजी लोग, दुल्हन उल्हन अभी सजावे उजावे क हम्मे नाई मिला, न केउ आए। अरे वह भमा हुआ सेट करावे आवेली बिटिये, अरात बारात जेका जाए के रहत है। अरे दादा, धीरे धीरे सभे आई हो। हई गोड़ धरौआ ला हई आप लोग के साड़ी, एका सब जनी आपस में बांट लिया जाई, जेका जेका जौन जौन कलर पसंद होई वका ले लिया जाई। छा ठौरा है, छा जनी हयू। अरे दुल्हन, छा जनी नाई है, पाँच जनी है। यह तो कही था कि घुघुटवा में धोखा हो जाई, तब हमरे लोग बताएन है दुल्हन कि के कौन सामान मुँह देखौआ तुम्हें दिया था। तो ठीक है, ठीक है, एक साड़ी निकाल लीत है, बाकी पांच साड़ी में आप लोग बांट लियो एक एक ठू। सड़िया के कलरवा खाली बदला है, बाकी कुल सड़िया एक्के में की हुए, एक्के दाम एक्के, नहीं तो बाद में ई हुई वन्ने महंग दे दी, वन्ने सस्त। ये मोरी मैया रे, बड़ी होशियार ही। अरे सुखे के तो दसों उंगरिया घी में है, होए तनी होशियार मेहरारू पाए। हाँ तो है। हम का दिया बाऊ दुल्हनिया का मुँह देखौआ, हम्मे केउ कुछ दिया भाई नहीं केस के हम मुँह दे दी। अरे बेटा, तू हम्मे ना मुँह देखौआ दिहा, अब हम तुम्हें कुछ ना कुछ दियब, ठीक है? अरे दादा, तब तो दुल्हन तहार पीछा नहीं छोड़ी, दिन भर यहीं बैठा रही। हाँ, तोहरे दोनों परानी में झगड़ो लगाओ, बड़ा आगे रही हो, जाने रहो। अरे दुल्हन भौजी गाय दे हो, हमरे लोग के खानदान में शुभ होत है, दुल्हन का देखत का हमरे लोग गाना गवाइत है। अच्छा, अच्छा, आप लोग चिंता ना करें, गायब चाहे दुइये टोक गाई, जब शुभ होत है तो शुभ करब। दिल दीवाना बिन सजना के माने ना, ए पगला है, समझाने से समझे ना, ए पगला है, समझाने से समझे ना। हे दुनिया मांगे अपनी मुरादें, मैं तो मांगू साजन, रहे सलामत मेरा सजना और सजना का आंगन। इसके सिवा दिल रब से कुछ भी चाहे ना। ए पगला है, समझाने से समझे ना। हम जान गएन बाऊ, ई गाना काहे गावत ही दुल्हनिया। रोके होई तब सुखे मौसा रुका नाई होइहैं, चला गए घूमे। अरे दादा, भौजी बड़ा दिमागी लड़का है हो। अरे दादा, मने देखो कस कहा था, गनवा का अर्थवा अर्थवा कुल जान जात हो। ये भौजी, अब चलो। अरे आप लोग पानी धानी पी लिया जा, तब जावा जाई और फिर आवा जाई जल्दिए। हे दुल्हनिया, सुखे मौसा कहत रहे ना गौवा के पाँच छह ठो लोफर लड़िकन से कि हम तो बाऊ सलवार सूट पहिनवाइब अपने मेहरारू का, साड़ी वाड़ी नाई। हाँ, हाँ, यही नाते तहूँ नकल करत है कि हमहूँ सलवार सूट पहिनवाइब, साड़ी नाई। तब का, नकल में अकल के जरूरत होत है। पी लिहा जा आप सब पनिया, बिना पानी पिए हम नाई जाए देब आप लोग का। अब्बा वनहु वही है, कहिए बिना पानी वानी काहे भेज दियो। हाँ, हाँ, दुल्हन पिए पानी, पानी काहे नाई पीबे, फिर आइब हमरे सब काहे।